का हो, यहाँ का करत हऊ? का करी बहिनी, ये छेड़ बकरी हइन कुल, इन्हें के घास सोचली कइ लेई। खुरपियो देखा कह दे, यहाँ कहली बच्ची से लियाए नहीं। यहाँ छेड़ बकरी बदे घास करत हऊ, मतारी हमार काम करत ह, देखत ही माजत धोवत बा, कुल करत हिय, तू बुझावत हऊ यहाँ आके। मतारी तोहर करत हइन तो तहूँ, हाँ, तबे तो करे लायक बाइन मतारी तोहर। हाँ, तीन तीन ठे पतोह हइन, मतारी करे लायक अइसन हइन, तोही खिवा के लगत मोटवले हऊ तो। तब का? खाना सुता सुता खियौले है तो सोचली काम करा। चल अइली है हम। बकरी के हम ना करब। तो का बकरिया से चिल्लैया। आ तू आइल हऊ तो हमहू करा, माई के करा। हम आइल हई तोरे घरे तोहर काम करब। नहीं तो काम ना करू, बांध बांध के तो का करब? बकरिया दइया। हाँ, गठरिया हमें देत हई, यही से तू अथुआई करत हऊ, तोहाँ तब जलन होत ह। जलन का? बांध बांध देत हई तो करा आइल बाऊ। हाँ, तोहर सब करब दियाल हई यहाँ। नहीं तो। देखा तू ओनुहा सुतल हईन, बैठल हईन, ओनुहा हईन, तू इहाँ हऊ, तीन जने तीन ठगर रह के। तीन ठगर का आवे, इनकर नई नई शादी भल है। नई नई, उनकर नई शादी भल है, तोहरो लगत नइये शादी भल है, इहाँ आके धइले हऊ कोना। कोना का, हम तो बकरी के लिए हरियर। बकरी के, मतारी हमार देखा तू माजत धोवत बनाए खियाए, बता तो उनका तू तीन तीन ठे पतोह रह के कौन फायदा होके? कौन फायदा का भाई, तो करल है बाइन, करत बाइन, कइला के जिन करा तो तुम बता करती, करा नहीं। देखत तो हई, बुझावत हूँ, यहाँ वहाँ तो का करी, मतारी बा देख ना जात बा तो करबे करी। देख ना जात। खाली एक बहाना कही कि घास करत ही, घास करत हई। अरे, हरियर करत ही तो बकरिया ना हमेशा बीमार हई, एक अच्छे बहाना तीनों जने का लगल है। माई तो तोहार करे लायक बाई, ना भाई करा। हाँ, माई करे लायक हई, तो रोज ना करबू। करत ना हई? करत तो हऊ, तो हम देखत ही हमहू ना। 4-5 दिन होए गए, वो देखत ही बुझावत हऊ लोगन। 4-5 दिन हो गल तो कदा का करी, अच्छा बतावा तनी। का करन में? कम से कम देखू कि लजा के ससुरी हमार माजत धोवत बनावत खियावत बा, हमने तीन तीन जने रह के। का करी? बनावा खियावा दाम, बनइहन खियइहन तब बन मोटैया पची। बड़ी मोटा गल है। मोटाई में दुख लग गला का तुम्हार? हाँ। तो हम मोटा जाता पहलवान हो जा, तू कहूँ ना मोटात हऊ, बोले तू खात हऊ। हाँ, वही से सोचा थे दूध पी लें तो मोटा जाबो। चली घरे, ये एक ठो साड़ी तार जमा तलक दे देले होते हमें। का साड़िया ई ना जमत है, ई तक नीक हला। अरे तो ये अपने घरे से पहन के आली तो हिनिया पहन के जा सकता। सावन में हरियर साड़ी हला, तोह ना जमत है? नाही तो अपने घरे से पहन के आली ना सकोई है कि तीन तीन ठे भौजाई एको साड़ी नाई देलू। अरे तो एदमा पारी ना हा, तो बार बार ले जात रहलू है, एदमा पारी ना हा, तो ये पहन के चल जा। जन पहले हुई है, जे अच्छा लगा था, हमें जमत है। ई 100-150 वाली साड़ी का पहिरबू बहिनी? 100-150 वाली है कि ना देवा क्या, तो 100-150 वाली कहत हऊ? अरे माई के बक्सवा में नीक नीक साड़ी है, मांग लेती। तो लोग मतलब तीनों जने का आग लग के जरी गल है, को ना साड़ी? माई के बक्सवा फूल है, माई के बक्सवा में ले निकलवा के मांग ला, माई दे साड़ी। तो ना देबू? अरे तो मलकाने में ले लेबू कि हमसे मांगत हऊ? काहे? तो मलकिन ना हऊ, अब कुछ होई तो माई देवा लगला तो फुल्ले लगलू। माई को सड़िया तो मांग के पहिनलू कि दे, दे जा, हमें जमत है, ऊ जमत है। एके साड़ी तो से संतोष ना होत बा। तू तो खुदे झमकौआ पहिर के आइल हऊ। अरे, आइल है तो हम अपने घरे से पहिन के आइल। 150 वाली साड़ी मांगत हऊ, का करबू ई साड़ी लेके? अरे, तो कुल कहिहन हमरे घरा वाला कि वो सड़िया पहिन के गइल, उहे आइल हकिन पहिन के। आइल कदा नाही, इनका हमार भाभियो ले ले रहनी, देहनी। आ उ लोग के ना लौकी? का लौकी? बुढ़िया माँ ना देखले बा कि जेठान ना देखले कि ननद ना देखे बा। आँखी पे पट्टी बांधे है। जैसे तू बांधे हऊ तीनों जने माई की पट्टी पढ़ावत है, वैसे ही लगत है कि सबके पट्टी पढ़ावत सिखावत है। नाही बहिनी, तोहार माई खुद पक्की हइन, का सिखाई? खुद हमने के सिखावनी, खुद ऐसन बोलनी है कि हम चली अइली यहाँ आके बैठल है। हाँ, वो देखलू कि नंदिया जात है तो तू चली लू यहाँ कि रही तो का जन साड़ी मांगा देवे के हो। अरे जब नहीं, अरे भाई, बलू उठा उठा दे देबू, चली, बहिनी के दे देबू, भौजी के दे देबू, माई के दे देबू। नंदी बदे के साड़ी निशान ना होता, का तू 100-150 का साड़ी है। तब का करबू, 100-150 का देखा, रंगो ना निक लगत है, देखा कैसन यही तो हमें इहा बिना रंगवा निक का, तबो तो नाई निसार होत। हेलो फ्रेंड्स, आप लोग कैसे हो फ्रेंड्स? फ्रेंड्स, मेरी वीडियो आप लोग को अच्छा लगे तो चैनल को सब्सक्राइब करना, वीडियो को लाइक करना। ये मेरी ननद जी हैं, मैं इनकी भाभी हूँ। आप लोग ऐसे मत करना फ्रेंड्स। आप लोग ऐसे मत करना जैसे हम लोग कर रहे हैं फ्रेंड्स। चलो रख रहे हैं, बाय।